चला साहेब, देखा, यह जबरदस्ती है कि एगो ना घर बनवा लिए बिना बंटवारा भए। हाँ, इनके देख लिया आवा। का साहेब मानत ना ना। देखा ता इनका रोक के कर रहे हैं साहेब। देखा। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हाँ भाई, क्या बात है? साहेब, आजा बाबा बांट के चला गया है, हम अपने हिस्सा में का बनावत है, इनका काहे तकलीफ होती है साहेब? साहेब, हम एकदम सरकारी बंटवारा साहेब दायर करे ही, समझता? जब तक बंटवारा होइ न जाए, ये बनावे ना, ये टाइम स्टे ले ही साहेब। देखिए भैया, इस पे स्टे है जमीन पर। स्टे? हाँ, एक अब हो गया कोर्ट का मैटर। जब तक कोर्ट का फैसला नहीं आ जाएगा, इस पर कार्य नहीं होगा, ठीक है? और कार्य करोगे तो जेल में डाल देंगे। देखत या माई, इतना फितरती मनई है अम्मा, इतना फितरती आदमी है कि स्टे लइ ले है अपने जमीन मा। देखत हा, इनके देख लिया, यही आटे नतीजा आज तू भोगत हा। बहुत ज्ञान न बांटा साहेब, इनका कह दिया कि ए पे काम न लगाइए, नहीं ठीक न हो, इनका हम कोर्ट तक लइ जाबे। एका जान लिया, जब तक बंटवारा न होइ जाए, हम इतने चाहित है। कह दिया, समझ के जबान निकरी। हाँ। बस। देखिए, बदतमीजी मत करो, बदतमीजी मत करो यहाँ पर, शांत रहो सब लोग। यहाँ पर कार्य नहीं होगा, ठीक है? जब तक इस पे स्टे लगा है, कोर्ट का मैटर हो गया है, कार्य नहीं चलेगा। चलो। कहिया महला बने। एक ईंटा न रखे दिया जब तक हम जिंदा ही, एका जान लिया, बनाया घर। आवा।